है तोरे। माछी अब बैठबे करिए, बुढ़ाई दाव का हुआ है, वो लखिए। अब कुछ लागत है, सुबेरे सुबेरे उठ के कतो ई माछी चाटे। और बे, तू चला जा नजर सामने, सब होलिया दे, बता देत ही। तुका 8 बजे बताए गए, लेकिन तू अब जो आए 8 बजे भाई बकैती करे, हाँ, एका सब लाद के लेके आए, अब हम सब जाते ही घरे। अरे तो ई तो का वहाँ बचो आए के इकट्ठा करवा दे। मारे यहाँ सारेन अति कइ देहे यहाँ, इनका सारेन का जगाए का बा, धान चारा पड़ा है खेते में, लेहनिया हुआ का बांधा का ढोए का। दादा, जय राम। जय राम, जय राम, जय राम। अरे, ये का छुआ था कुसुलिया? कहाँ से लौटे हैं? अरे, जात ही धान बांधे, मारे यहाँ इनका सारेन का दो बेटवा का हो गया, हाँ, हमारे यहाँ। 4 बजे गया है। हाँ, गए तो 4, कहाँ 4 बजे के, उनका सारेन जगाए का हुआ, तही 5 बजे से। अबे कब पहुँचे ना हम खेते में? कहाँ पहुँचा? हाँ, हमारे मारे ही मर जाते बुढ़ाई। अरे, लठिया ना हुलिया देते, उठ उठ भाग जाते सारे। इतना हुलियाई, सारे हुलियाई, गाड़ो ना उठिए, अब जगह का यही चलता ही खेते में। हाँ, जौन जौन लौटा है, तू ऐसे करत रहा अपने समय में। का करत रहन भा, बहुत परेशान होइ गया ही बुढ़ाई दाव, जान ला, पौरुख है ना, बिना पौरुखे कुछ होत हवा ना। जवानी में अगर कह रहा होगा, तबे लौंडे तोहे परेशान करे ना। तू बताया, जवानी में तो हम बहुत कुछ करे रहे ने, का बताइए? तो ऐसे लौंडो करत है, अरे का लौंडो करबे? तबो ऐसे सारे से वो रहे ने हम। जा भटक के मरा। अरे मरी का भाई, मारे यहाँ हम तो परेशान। जाने राजू कुल्ला उल्ला करे निकल हाँ, कुल्ला सब रहे, कुल्ला अच्छा बजा, तो हाँ बतावा, 5 बजे सबका हुलिया गए, हम कहे चला खेते, 5 बजे तो हाँ, अबे कारण कौनो दिखावे न भयन, बतावा, हम अकेले यही कुल्ला का करे जाबे, कुल्ला करे के टाइम यहाँ आई। सोचे दादा सब रहे निकला है, कहाँ जाता है, लैट्रिन वैट्रिन का। नाही राजू, धान पड़ा है खेते में, देखा था सब पड़ोसी वड़ोसी हमरे सब बांध डावा था, हमरे पड़ा है। अब वो कैसे होए, कैसे ना, 8:30 बजे तक सोवत बा। दादा सब हो गए, 8 बजे आवे तो लौंडो आवे तो पहले। अरे, आए के बात करा थे कहाँ, दिन में वही घरे में चपका रहे, रात में मोबाइल चलावे, वही एक एक काम। का करबे, समय है, जमाना, आज जमाना जान था, बदल गया है। कौन जुग जमाना, ई जुग जमाना ना बा, ई सब सारे नाश करे के ढर्रा आता है। वापिस पार हो गया, थोड़े और रह गया है। नाश करे के ढर्रा। कहो दादा, भौजी हाँ भैया। कहा भौजी का देइहैं यार? अरे राजू, जौन देत ही सबेरवा तक। का देइहैं सबेरवा? चाय पानी भी। अरे राजू, तू यार खिलवाड़ ना करा हमसे, जा यार, तू भागा राजू, हम चली अपन खेत। उल्टा समझा था। अरे उल्टा का? है बुढ़वन में। का उल्टा समझे? जा तू भाई, हम चली अपन खेत का करी, तू ना हमारा फालतू समय खराब करे यहाँ। जा राजू, जा। चलो। हाँ। मारे यहाँ सारे जहिन के देखा वही मारे एकदम बहिया यहाँ सारे। कौनो लौंडा लफाड़े में कौनो इज्जतिन ना रही बा। अब हाँ ननदिया झोंके खड़ी अहै भुजइन के लम्मा भार, ननदिया झोंके खड़ी। तुलबुलात ना है। अखिया तोहार लागे शराबी, अखिया तोहार रहिया ताके, गइलू कैसन रोग धरा के, ई मिलन वाला मन तड़पे छन छन, दिल हमारा लागे कहीं ना। ओ साथी रे, तेरे बिना भी क्या जीना, ओ साथी रे, तेरे बिना भी क्या जीना। अखिया तोहरा ही रहिया ताके, गइलू कैसन रोग धरा के, ई मिलन वाला मन तड़पे छन छन, दिल हमारा लागे कहीं ना। ओ साथी रे, तेरे बिना भी क्या जीना, ओ साथी रे, तेरे बिना भी क्या जीना। अरे चाचा, पालागी। अरे पालागी, पालागी, ओ अरे बचवा, हाल यार। के सिया अकेले खेतवा में कावा हेरत हा? अरे का करी यार, दुइ ठी लौंडा हा, सारे परेशान कइ देहे हा। धान बांधे के परा है, 8 बजे तक सोवत हा। बियाह उआह कइ देहे हा का? बियाह का, बियाह कइ सारे के जिग जमात कइ देहेन। ये बतिया सारे मेहरारू हाल चाल यह है। ठीक है, बस ये यार, शुरू करा। और दादा? ठीक है। हाल चाल ठीक बा? का ठीक है, अरे, राजू, परेशान है, हिम देखा था, धान बांधे के परा है सार, अबे कुछ भा ना है ना काम, सब सारा काम खेते में परा है। हमहू आए रहे यहीं लैटरिन करे। हम कहे दादा देखे, अकेले बैठा हाँ, त हम कहे लावा दादा से मिल लेई, का भाई परेशान हाँ का अकेले? करी अब अकेले, अबहिन का सारे 8-8 बजे तक सोवत हाँ। भाई मीजत आठ कुनी है। अरे ये सुरती यार राजू, जानता है यार, बुढ़ाई दाव सुरती फुर्ती दादा, हमार सबके। हमहू खाए लाग गई, थोड़ा खवौते हैं यार। कहाँ, एका तू कहाँ सीख ले राजू? अरे यही लौंडवन सारे संगुतिया कसरिया पर गया। अरे ई सुरती उरती बहुत बेकार है यार, सुरती, दारू, गांजा, ई सब में जे पर ये जाला बर्बाद हो गया। देते 70 लाइट वहीं पेल के सब इतहा धनवा सनवा पेल के उल्ट दे, जाए दे। हाँ, अरे दारू वारू चक्कर में ना पड़ा यार, दारू वारू पे एक बार देखा था अच्छे अच्छे यार, बह गए वही में। अच्छा, लावा सुरतिया खौबे कि नाहीं? अरे सुरतिया तो खवाइन देते ही, लेकिन एका सब खा ना करा करा। ले खा। चला खाई लेते ही तो लड़कियों यही है ना फिर। अरे ये जगह तो आवत ही सारन का, लेकिन अबे उठिया है तो समय से। अरे तो अपन मलवा चला जब बाबा याद ये हमारे दुई बोझ धनवे बंधा देते, थोड़ा इकट्ठा करा दे। बोला तोरे टाइम ना ना। संझवा कहीं देबे फिर? संझवा का लेबे? अरे वह 70 वाली जुगाड़ कर देते हैं। अरे 70 वाली चक्कर में ना पड़ा यार, 70 वाली तुका मिलिन जे, 70 वाली बात ना है ना। हाँ, तो तू माँ ये कमवा कराए दे, अब सारे ना आवे कि ना आवे, उनका कहीं का यही। आ तो घरा जाए पेलबो करे, दो दो लाठी। अरे वह कराइन परेशान कहाँ ना उठावा ना। अरे पौरुख ना ना, लेकिन अब तो गरीब ले बाबा, दुई बोझ हमार ये बंधाए दे। ठीक बा दादा, कहाँ धरे का है? ये दुई बोझ इकट्ठा करवाए दे बस, और कुछ करे के ना है ना। रुक जा, रुक जा, उठावा, उठावा, एमू धरा। आ जा दादा, तू बैठा, तू बैठा। अरे हमरे बैठे से का होए, बिना तू बैठा, करे। बाइक धरता ही। बाइक धरता ही दादा, लेकिन दादा हमरो जुगाड़ करते हैं कुछ यार। माँ। लावा बचवा, लावा। दादा, तो हाँ, धरवा देत ही, लेकिन मलवा व्यवस्था करे। अरे, तोर माल यार, तू बार बार माल अरे, वह 70 वाली माँ, बस, और का, अरे, तू का शराब वराब के चक्कर में ना पड़ा, चला, तो दादा, जुगड़वा कई दिन जे। तू जोन बा, दादा, हाँ। तो हम जुगड़वा कई देते, संझवा कहीं हो जात, तू आ जा। तो हाँ, कई दिन जे, कहा जुगड़वा, जब कहा तहा होई ये जुगड़वा, लेकिन एकरे सबके फेरम ना पड़ा, हमें बहुत जने बर्बाद होई है। लड़कन के चक्कर में ना पड़ा करा। तो सारे हो जा, इतना हमा करा दे, हाँ, तू इकट्ठा होई है ना, सारे मरते एकदम बिलला दे हैं, 8-8 बजे ले ना आए भाई। दादा जब जरूरत रहत बोला लिए करा हमका। अरे ठीक है, दादा देखा तू बैठा है, राजू नहीं बस करा, हवा इकट्ठा होई गया है अब। हाँ, बैठा। बाबा आ जाए, सारे लाद के एका लई चला जाए। अरे रुका, रुका, रुका यार, कहाँ भागे चला जाता है यार, तू रुका यार। अरे भाई, बड़ा जल्दी में है भाई। कहाँ इतना जल्दी में? अरे रुका, हवा चली गाड़ी में, घूम आवा जाए। एक ठे बुढ़वा परेशान कर दे यार। कहाँ परेशान है? अरे, अरे, हाँ, तो बुढ़वा, तू यार, बुढ़वा सुरत अरे, भाई, बुढ़वा बहुत गरिया है और ये गा है, सुबह एक बार जाते हम खेते भाई, हमरे लगे समय ना है। अरे यार, आवा चला तो आ रही है, बैठा जा, ना, ना, बतलावा जा तू यार, बुढ़वा अरे ना भाई, पहले, अरे चुम्मारा भाई, वो मारे ओरे लागे, बुढ़वा बहुत हरामी है। अच्छा, जा फिर जा, कब की देर में आऊगा? कौन पता नहीं भैया, आधा एक घंटा आवा फिर लागे। जल्दी आवा, हम चलते हैं हमारे चार, आवा पा। ठीक है, ठीक। आवा, जल्दी आवा। ठीक है, चला जान ला, ई सब इकट्ठा होइए इतना भाई, बहुत बड़ा काम होइए हमारे। चली यहाँ, अब वहीं कहीं तू, अब वहीं का आवत या 8 बजे सोए के उठी यहाँ, तो का कब जगाएगा इन? तू बाबू, ये आके देखा था। अरे देखत जहाँ इतना धान, तो कहा बचवा भाई आई के जोंटे इकट्ठा कराई, तोहरे भरोसे रही, सब बेकार हो जाता है। 8 बजे ले सोवत या, रात में मोबाइल चलाबू, गरीब बात 10 बजे सोए के उठबू। अरे तो बियाहवा का करे के, हाँ, हमारे मोबाइल में चला। अरे तो बियाहवा के आई, तू 8 बजे ले सोवा। और बियाह के बाद अब ठंडी पड़े वाली है, तो का ना सो के का करी? तो का करबे, मेहरारू चपका रहबे रात रात दिन दिन बे। बिल्कुल चपका रहबे, काहे ना चपका रहबे, का करे बियाह के, तोहरो तो बियाह भरहन के। अरे तो हमार बियाह भरा, तो हम 5 बजे उठ जात रहे, तो हाँ सबका समय जो है ना एकदम बेकार हो गया है। 10-10 बजे ले सोवा, 8 बाइक चली यहाँ, तू यहाँ सब काम हो गया बाटे। बतावा, ई तो कहा बचवा आई है हमार, एका इकट्ठा करवा दी, तोहरे सबके भरोसे रात सब बर्बाद होइए। अरे बाबू, पहले से आवत रहे तो तोहे मलवा मिल गया रास्ता। मलवा ना, वो हूल गया सारा। मलवा मिल गया, कौन माल मिल गया? अरे वह पुरनका मलवा तो है, और कौन मलवा? ई वही देखा दिया, इला हूल दे तो जाबू। खौरू 8-8 बजे ले सोबू तो का, ये, एका सब परा बा क्या करे? हम करबे बुढ़ाई दो। देखा ता सब पड़ोसी पूरा कुल घरो जुटिया हमरे, पूरा पड़ोसी। अरे बाबू, ट्रैक्टरवा वाला कहाँ जाता है ओमू हो? ट्रैक्टरवा वाले वो भोसड़ी वाला बौरान होए। अरे बोला भोसड़ी वाले का, के तोरे लगा नंबरवा, फोन करता हो। देखा ता पड़ोसी हमरे सब आया बांध डावत है, बतावा हमार कुल परा है, जोटे हम परेशान, बुढ़ापा पुरनिया मनई का करी? माछी अब बैठबे करिए, बुढ़ाई दाव का हुआ है, वो लखिए। हमका कुछ लागत है, सुबेरे सुबेरे उठ के कतो ई माछी चाटत। और बे, तू चला जा नजर सामने, सब होलिया दे, बता देत ही। तुका 8 बजे बताए गए, लेकिन तू अब जोटे आए 8 बजे भाई बकैती करे, हाँ, एका सब लाद के लेके आया, अब हम सब जाते ही घरे। अरे तो ई तो का वहाँ बचो आए के इकट्ठा करवा दे। तू जा जानते। 10-10 बजे ले, 2-2 बजे ले मोबाइल चलउबे, मेहरारू बतलाबे, फुसफुसाबे, चपका रहबे, सुहाग रात मनाई है बुढ़ाई गाँव। मेहररुआ का, मेहररुआ काहे ना लिया के लाया? मेहररुआ ओका बे मेकअप करवावत होइहैं। चापे मांगे लगी है के दे इनका बनाए के। अरे अबे मेहररुआ मेकअप करवावत होइहैं, मेकअप का सजी रही है, जइहैं, ये निहारी है। चला दे तो देहा पैसवा तो। तू हट जा हमारे नजर के सामने, बता देत ही। चला हो, अब लाद के लावे चाहे जो अटे, ना लाद के लावे, हम तू चला जाए। जबान लड़ावत है ये। बतावा बुढ़ाई दा हमसे जबान लड़ाता है। बतावा आजकल के सारे बेटवा, बेटवा जो अटे कलजुग, हाँ, बेटवा हो गया, हाँ। चला, रहा दे सारे, मरा अकेले, हम सब जात ही अब। चला भाई। उसूलिया डाल ओका तू। उसूलिया का करब, ओका डाल ही, डावा ही लेके आया, हम डाल ही।